ये बहिनी, बड़े दिन बाद देखाई परिउ, ई के हो सथवा? अरे सड्डे लाल, हमरे मौसी क बिटिया हुआ है। अच्छा अच्छा, सकलिया एकदम मह मिलत है। अरे तो मौसी क बिटिया होई तो सकलिया नाहीं मिली? अवजिया अलग है। अरे तो हमार तनी कड़ी आवाज है। हो सड्डे लाल, मने हम ब्यूटी पार्लर खोलेन और हमरे ही यहाँ तू कस्टमर बनि के आवत रहे हो और हमरे देखी देखा तुहू खोल लिहो नहीं। अरे हम कॉस्मेटिक शॉप खोले हई, कहाँ तू ब्यूटी पार्लर खोले रहिउ? दूनों दुई मेर है, एक मेर थोड़ी ना है। हाँ, बकिर तो देखियो अपने मेहरारू का ना लइके चला आए, भौं उखाड़े कतियो, चेहरा वहरा फेशियल करे कती, नहीं तो हमार दुकनिया फलाप होइ जाई। अरे तो अब ई कैसे तू रोक सकत हिउ बहिनी, कहू को रोजी रोटी नहीं करे देबू? कहो सड्डे लाल, तू हमर ही पेट अब छुरा भोंके लागे हो। इहे हमार बहिनिया पुहिटी खड़ी बा ना, हमरे मौसी बिटिया, यहू का खोलाए देबे से कॉस्मेटिक शॉप बस रहि जाबो। बहिनी ऐसा ना करियो, हमरे पेट पे लात ना मारियो। हाँ तो बात बराबर है ना, तू हमरे पेट पे लात मारियो ना हम तोहरे। अपनिया मेहरारू का ब्यूटी पार्लर ना खोलवाए, बताइ देत हई। ठीक है, ठीक है, तू हमार मानो हम तहार। हाँ तो है। और बहिनी ब्यूटी पार्लरवा जमका है कसी का? ये नौका घरा बनत रहत वही में बाझ गए रहन, ओकरे बाद में चली गए रहन अपने ससुरिया। अब यहर बीच आए बाटी, और हमरे दुम्मनवा तो कि एक तनखाह पावे वाला बा तो कहत रहा, "दीदी एक तनखाह पहले तुहे दियबाय, गिफ्ट के तौर पर दी।" तो उहे कुल रुपयवा लगाई के कुछ और सामान घटबाय, तो अपन लगाई के बढ़िया खोल लेबाय फिर से। हाई हुआ तो यस, मने बताओ पहिला तनखाह बहिन का दीहा। तो अपने ब्यूटी पार्लरवा करती कुछ सामान खरीदे आयु का बहिनी हमरे यहाँ? अरे नाही हो सड्डे लाल, अच्छा केम प्लान बन गया वही का। अरे हमार वीडियो देखे वाले ना हमें खूब बढ़िया बढ़िया क्रीम बताइन है गोरहराए वाला। हाँ, अगर हुए तो दियो क्रीमिया कोनो बढ़िया हमरे दीदी का, हमरे घर गोरहराई जाए। नाही हो सड्डे लाल, एकरे इतना ना गोरहराई, जितना ही गोरहरी बा, इतना गोरहरो नाही चाही। जरूरत से ज्यादा गोरहरो नाही नीक लागत, तनिक भर और हम सफाई जाई बस। तो बहिनी क्रीम का नाव बताओ तब तो। अरे देखी तो है कि नाई। बताई दे रे दीदी, बताई दे नौवा क्रीमिया का। ये सड्डे लाल चाहे जौन बिया मत कही के, अगर ना होई तो कहूँ से मंगाओ भाई। उसे हमार दीदी देखे ही तब से और गोरहर गोरहर बने के कोशिश करत ही। हाँ, बौरा हसन कहा, तुहा जब से देखे ही तब से गोरहर गोरहर बने के कोशिश करी थे। इससे पहले कहत रहे हमार वीडियो देखे वाले जानत है जानी। अच्छा ठीक है दीदी, जल्दी से बताई दे क्रीमिया का नौवा। ए सड्डे लाल, ध्यान से सुनो भाई। हाँ बोलो बोलो, हमरे दिमागवा में फिट होइ जाई। तो ठीक है, दिमागवा में फिट करो, बताई था। ये पुहिटी, आधी क्रीमिया का नौवा जानी था, आधी भुलाई जब रिया। दीदी चल आधा हम बताई दिया, हमरे याद है के के कहे रहा। ये सड्डे लाल जानत हो, रंजना बात हम बहिन जी लिखे रही कि जुगुर छल्ला दीदी गुल्लू विटामिन क्रीम लगाओ रात में सोते समय, मेडिकल स्टोर पर मिल जाएगा। ना हो वही क्रीमिया दे दियो सड्डे लाल। अरे तो मेडिकल स्टोर सीधे लिखे ही कमेंट में, तो तू तो आई गई कॉस्मेटिक शॉप पर, ई तो मेडिकल स्टोर पे मिली ना। अरे तो थोरे का मेडिकल स्टोर वो धइलो अपने लगे। और का दीदी सही कहती, थोरे का मेडिकल स्टोर वो धइलो अपने लगे। दुई के दोनों एक के मेर ही। मैं तो लागत है दोनों जनी एकदम बरोबर पढ़े ही, जहाँ तक होए तहाँ तक तू। कक्षा 1 तक पढ़े हई। किर तो दीदी घत अपने हमहू इंग्लिश लगा लगा बोले जानी थे जानियो। तब और का हमरे लोग ई कमाई पढ़े लिखे हई सड्डे लाल, बकिर तो इंग्लिश लगा लगा बीचे में बोली ला कि जने सभे जाने स्मार्ट ही है। ये सड्डे लाल देर ना करो भाई, घर हूँ जाके बा। अभी राही में जाए के ब्यूटी पार्लर का कमरा सफाई दोनों बहिन मिल के। जल्दी ये खोले वाली बाटे सड्डे लाल। दीदी, अंकिता पांडे लिखे रही मेलामेंट क्रीम लगाई लियो, और समान सारी लिखे रही नो स्कैनर, और दीपक गुप्ता लिखे रहे स्क्रीन लाइट। स्क्रीन लाइट ना, स्किन लाइट। क्या हुआ मने, तू तो दुआ दे लाग्यो। अब इतना समझे के चाही तो है ना, समझ लियो। टिक्की टुक्की आर के लाइट सनस्क्रीन बताए रहे, और सलमान खान भाईवा हमार बताए रहा स्क्रीन लाइट क्रीम। हे पुहिटी, लागत है स्क्रीन लाइट क्रीमिया सबसे नीक होत हरिया। देख, दुई दुई जने बताए हैं वही क्रीमिया का नौवा। सही कहे दीदी, जौने क्रीम का नाव का कमेंट ढेर आवे, और वही क्रीम का जाने ले सबसे नीक होत फेमस। ये बहिनी, यस तहार वीडियो देखा वाले हैं कि तोहरे सुंदरता का सबका ख्याल है। हाँ तब और का, हमार भाई, हमार बहिनी बहुत चिंता करला हमरे बारे में। जानत हो सड्डे लाल, अरे चाहिए समनवा आई जाबई। अरे देख हमार भाई बहिनी इतना खुश होई है। के लोग से तो ढेर अपना खुश होई गयू। बोल लियो, तू का जानत हो, जितना हमार भाई बहिनिया माता पिता मोहात है ना, उतना हमहू मोहाई था। ये सड्डे लाल भाई, बात बात में फंसाओ ना, जल्दी करो। ए दीदी, भरत मझवार लिखे रहे नरिया, my fair cream लगाई लियो। संतोष शुक्ला भैया लिखे रहे निभिया। क्या हमार भाई कितना हम मानत है, सोचत हमार बहिनिया गरहराई जाए, तब तो जीजा देखिए तो खुश होई जाइए। निभिया नाई, निबिया। ए, उहे मने, तू तो जैसे हमार पुहिटी कुछ बोले चलत ही, तैसे वका बाला कमियल करे लागत हो, फेल कइ देत हो। अरे तो बहिनी सुतारे नौवा नाई लेथी तो का करी? अच्छा चलो, एक दुई क्रीम का नाव और है, सुन लो तो। सुनाओ। नहीं, एम के कुमारी बहिनी के आईडी से आ रहा, मेलामेंट क्रीम लगाई लो। मेलामेट क्रीम। है मने दादा, फिर दुआ दियो तू। अरे उहे मने, कैसे गलत ना बोलो ना। बताओ, हे सत्यानाश। जय हिंद 2G के आईडी से कमेंट करे रहे भैया हो कि बहिनी, मेडामिक्स साबुन से कहीं ना मुँह धोइ लियो दीदी, गरहर होइ जाबू। हाँ, अब की है सही नाम लिहू है। अरे तो मेडामिक्स तो सहज रहा तब कहि लइ गई। ये सत्यानाश, एक क्रीम होत है गोरो लब लब क्रीम, जमाल अहमद के आईडी से भैया हो कि बहिनी जी लिखिन है। शिरीन इदरीस बताइन है मलास साबुन से मुँह धो। अरे बपई, हे सत्यानाश, कुल आन दियो जतना है कमेंटवा मा। बाप रे बाप, कुल मेर लगइबू तो इन्फेक्शन होइ जाई, एक्के चीज पकड़ो। अच्छा तो वैसन करो, एक एक महीना जतना जने भेजे हमार भाई बहिनिये, सबका एक एक महीना ट्राई कइ लिया। एक झोरा भरि का तरकारी लिहे हियो, का करे ला हियो बहिनी, हम्मे देव करती का, घर फरा रहा? अरे मने बौरान है, तुहे देवे करती ला रहन, घरे वरे नाई फरा, खरीदन है राही मा, तनिका गाजर वाजर खा, विटामिन ए होत है। तसे यह क्रीमिया में से कोनो क्रीम हो तो दीदी दियो। यार होत है मनई। जितना क्रीम का नाव बताए है, एको ना यहाँ मिल पाई, खाली नोमास्क रखा है और सोप रखा है। सोप का होत है मनई? अरे सोप माने साबुन होत है रिया, इतना तो हम जनता ही, तोर जीजा बताए रहे। नोमार्कस क्रीम ये दइ दो तब। आखिर तो हे सत्यानाश, जितना नाव बताए है भाई, आन दिहो क्रीम हमार। नोमार्कस तो ओतके लिए होत है जेकरे फोड़ा फुंसी दाग धब्बा रहे। हाँ तो बाबू, हमरे फोड़ा फुंसी दाग धब्बा ना है चेहरा में, देखते ना कितना साफ है चेहरवा। तू क्रीमिया आन दिहो बस, वही करती यार है ना, बहुत बेकार होई गए। ठीक है, ठीक है बहिनी, दिमाग मा फीड करे है, पूरा क्रीम आने दिया, घबराओ ना। हाँ तो है।